अब जितना तोरे रही लेहे नहीं उतना तो पे हमारे एकदम मार के हमका ठंडा कर दिया एकदम। का करी यार भैया, यार जा दे यार भाई। अरे लोकेश। हाँ भैया। ओका धरा हुआ, आवे चली यार, मटरिया तोड़ लावा जाए निमोना बनवे खातिर यार। हाँ, जरूर लाइए तो। हाँ, ओका गिराए दे। लावा यार, निमोना सब्जी बड़ा नीक लागत है यार खाए में। आज बने होई निमोना, खाए हो मस्त एकदम। चला। चली? ठीक है। ई का बा के यार? ई नई स्टाइल है। अच्छा, स्टाइल है? हाँ। चला फिर। चला। कौन स्टाइल है भैया? आज के जमाने में आजकल का स्टाइल निकल गया। देख मंगू भाई। हाँ भैया। आज तो मटर खाए मन यार ना होता है। कौनो दुपहता है का रे तै? हम दुपहता रे। और मटर खाए मन करता है, मटर चलता ही था। हाँ, चलिए खाए। दुपहता है, तबे अटे मन करता है भैया मटर खाए खरिया यार। अरे? कहो। हाँ? लड़किया है का? लड़का नहीं का, तो का बुजुर्ग दिखाते का? अरे यार, तोरे पेटवा में लड़किया है का? हमरे पेट में लड़का रहे कि मेहरारू के? हाँ? अरे यार, ओनही सब एक मन करत है, लबा लबा रहे, जीभ निखारत ही खाए का, कुछ देखिए, कहिए, "अरे ओका चला खा लिया, अरे ओका चला खा लिया।" हाँ। खेतवा में देखी ना, पियरवा के, हाँ। वही में बोए हैं, एकदम हरियर हरियर मटर, एकदम इतनी बड़ी बड़ी है। इतनी बड़ी बड़ी है? इतनी बड़ी बड़ी फरी है। इतनी बड़ी बड़ी? हाँ। अरे भाई साहब, खा ला, चला, ले चली जाए निमोना खातिर, तोड़ ली जाए। आज रात कहीं फिर मजा आए? हाँ, हमरे भैया सढ़ुआइन आया है, ओकरे हाथ के निमोना ना, हाँ। बहुत मजा आवत खाए में, बहुत मस्त बनावत ही। मऊ आई का फिर तोरे घरे आज? चला यार, चला पहले मटरिया तोड़ ली जाए तुम। हाँ यार, हाँ, मजा आए। दिमाग तो सही है। हाँ, तो चली जा। पर यार, तोड़बे कैसे? चोरी करबे का? तो? और पकड़ ले ना, तुम्हें जौन लतियान लतियाए भाई साहब। अरे यार, जब पकड़ पइहे तो ना, तो लतियाई है। ओकर पहले लतियाई है। अब मान ले, अगर पकड़ लेहन तो तू मार खाए ला, ठीक है? हम भाग लेब, ठीक है? नहीं। चल अच्छा। हुआँ तरा देखा का होती। हाँ, ठीक है, चला। हाँ, जो देख ले बजे, चला। चला, चला। पर मार खाया तो ही ना है। जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। ये ना सारी जल्दी जल्दी तोड़ ला। अरे, छिमिया तोड़ता का? अरे ससुर, पेड़वा उचारा ना भाई, पकड़ पाइए ना, बधिया निकोल दे तो हाथ ससुर। अरे, अरे, तोड़ा, तोड़ा। अरे। तो अरुण भाई। हाँ भाई। यार, हरियरी बहुत बढ़िया दिखाती है यार खेत में। हाँ, हरियरी नीक तो लगबे करत है। बढ़िया है ना? हाँ। कहो। हाँ। यार, इन्हन के यहीं यार, एक खेतवा में उचारत है, इनके खेत तो नहीं लागत है इनके यार। तो ना भाई खेत। हाँ? हाँ। जनाता है यार, दूसरे के अगर उचारे लाए मटर नहीं दिखाती है ना, हाँ। हरियरी है। हाँ, और ये सब का करता है? ये सब का करता है भाई, वो खुद को नोचते हैं। ये पेड़े उचर उचर लगे भागत है, साला लगता है चोर है। छीमी नोची है तो देर लागे। चोर है, हमका जनाता है ना। हाथे में ढेर दिन हो गया, खुजली हाँ, हमरे हो, हमरे हो। हाँ? हाँ। आज चली हाथ साफ कर लीन जाएगा। हाँ, चली। आज इनके चली हिंगा दी जाए करे, हाँ? वही पता लग गया कहाँ के, देखा कैसे उचारत है। हाँ, कैतना हाली हाली उचारत है। चली? सारे। हाँ। चली, आज इनका हाथ बहुत दिन से मारे हो गया है, क्योंकि आज इनका बनाई दी जाए ना। आज इनका चोरी करवा दे। कहो। कहो, रुका, हे, हियाँ बा। यार, कहो, ए। एमू सुना, तोहार खेत आ जौन छीमी नोचत हा। बाहर निकला। ना, हेमू आवा, हेमू आवा, बाहर निकला। बाहर निकल। बाहर निकला, बाहर निकला, पहले बाहर निकला। निकल बाहर। ए, हियाँ, हियाँ, हियाँ। ये कोवा कहाँ भागा जाता है? हट। आवत है, आवत है। भैया, आ जा। पहले चोरी करत है ना। भाई, बाहर तक। ये रोड गिरावा था। चल बाहर। तो बताई थे भाई। कहाँ है? कितना उचारे हैं यार। कहाँ है तोहन के घर? छोड़ पहले। अरे तोहन घर कहाँ है? अरे यार, दादा जी, कहाँ बा, पहले बता हमका। पहले बता, घर कहाँ बा? कहाँ बा? राधा भैया, राधा जी का। अच्छा, हाँ। सुन, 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 पहले सुन। चल। छिमी खाता, चल। अबे, अबे। छिमिया खा ले दे भैया, छिमिया खा ले दे। रुक, पहले 2 मिनट, चुप, चुप। कहाँ से, ता घर कहाँ पर? ये खेत के क्या? हम नहीं जानी। नहीं जानता? नहीं। तू जाना था? नहीं पता है आपका। ये खेत हमारा। ससुर खावे हैं चोरा चोरा। खेत हमारा और जानत नहीं रहा, ये मैं जानत रहा तोरे दादा के का? दोनों दिन उचारत रहा आई के। तोरे दादा के दादा के का? दादा के या, हमरे दादा के या, तोरे दूजे के नहीं। एमा की जानत है, हमार अटे बढ़िया तू उचारत है, तोका मार छेमिया काहे ले गए यार भाई? अरे भाई, मार काहे ले गए? ठंडा कइ दे, जान ले। छोड़, छेमी खाबू? भैया, छोड़ दे, दोबारा कबो ना होगा। ना होगा ना? नहीं, गलती हो गया। ना। निकल, निकल, निकल। निकल, निकल, भाग, भाग जल्दी। खा जिन पर आवे हम। आज देखा, हाथ साफ कर दिन ना, आज एकदम साफ हो गया हाथ। हमइन तो इन्हें सवारी में शेर रही। हाँ। ना? हाँ। आज मजा आ, यही तरह शिकार रोज मिल जावा करे, मजा आ गया। हाँ, तब तो साफ रहा, जौन गंदा हो जाए, सफा हो जाए। गंदा नहीं, मजा आ गया था। हाँ। ढेर दिन हो गया हमारे के हुआ। हाँ। आज समझ में आ गया कि हाँ, हाथ गरम हो गया। चला आओ, चली जाए, दोनों मोटरिया है, कल उठा लीन जाए, और जौन कुछ और थोड़ थाड़ बाकी हो, नोच नाच लीन जाए, लाई चल निमोना सिमोना बना जाए यार। अरे मसिया चला, वही के चला जाए, वही के तू करा जाए, हाँ? कहो, ये दूजने की मटकी उतारे यहाँ जो उतनी बार? चलो तो ठीक है। अरे यार, इतनी बड़ी दादागिरी है क्या, कहा यार? हाँ, हाँ, चलो, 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 जल्दी नहीं भाग जाइए, चलो, चलो। कौन? कहो, ए, हाँ। ये यहाँ तू, अब का भाई के है आई? का के? ये हमार मटर ही, कैसे पूछ उचारा मटर तू? तोहार है। तू का खेता का? हमार नवा का तोरे आजा क्या काय खेती? किसे पूछ उचारा तू? किसे पूछ? एकर नीचे रखा। नीचे रखा तूने। रखा, दे, अरे यार, दे, हम, यार, दे। पहले नीचे रखा। रखा। पहले नीचे रखा, पहले बताओ तो, नीचे रखा। निमोना खा जी। अरे नीचे रखा, निमोना भी तो खियावत ही करे रे विधवत। अबे तोरे नहीं समझ आवत है का? नीचे रखा। पहले ही बताओ तू दीदी ने, तू पूछ के मटर उचारा खेते को। आई हमार मटर ही आई, मटर ही आई, हाँ? मटर ही आई, खेत आए हमारी। कैसे पूछ उचारे तुम तुझे मटर भाई? अरे भैया, चोरी ना करत रहे। तो का करता, साहूकारी करता है भाई? का करता है? का करता है बताओ? अरे यार, हम दू जने एक जात रहे, देखे बड़ी फरी रही, और हम कहे हमारे यहाँ हम दू जने अपन उचारे लागे। तोरे मेहनतिया से फरी रही भाई। तो तोहरा का भाई? पहले बताओ कैसे पूछ के उचारे तू मटर बस? का खेतवा पूछी क्यों नहीं रहन तो? तू जैसे मतलब चाहे जहाँ बोई रही, चाहे जो रही, तो तू कूद जावे, तोड़ लेबे, तू चल लेबे। हाँ, अपन मन काहे से अपन मार, मार के। पकड़, पकड़, पकड़। एमुलेट, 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 एमुलेट। हाँ, मन कहता है? हाँ? मन कहता है? अरे मन कहता है? खा ले यार। अबे दादागिरी है? हैं? नहीं यार भाई, तनी के तोरे रहे यार। अबे, अबे, अबे दादागिरी है? अबे दादागिरी है तो दूजने का? हैं? नहीं यार भाई, तनी खाए बने रोचे, नोचे रहे यार, घरे, ले रहे। घरे लइ जाए, कहत रहे निमोना खाए के यार मन मतलब तोहरे मुँह आ, हमरे मुँह नहीं निमोना खाए का? हम देखा जी आए, यही इतना बढ़िया रखाए में खाद मारे के, कई, कई दाई सींचे लाए आई के, हमरे मुँह नहीं ना खाए का? अरे यार, हमार सड़ुआइन हुआ लखत यार, जाए जिया निमोना मटर तोड़ के ले आओ तो निमोना बने। हमरो आ जाए रहे भैया, भाई सड़ुआइन वही दिन हमहू आ रहे यार। तो तोहरे भाई सड़ुआइन हमार थोड़ी ना हुआ, सड़ुआइन जो तुम आया मटर तोड़े, तो वापस सड़ुआइन अपन जा झेला, चाहे झेला। हम अपने भौजी भी ना लइ जात रहे। एक, एक पकड़ के, एक मार, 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 एक, एक मार, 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 एक, मार, एक भौजी के खिया दे, मार एक। अरे यार भाई साहब, छोड़ दे यार, जा दे यार, अब एक छोड़ दे, दे, तो ले ले भाई, तो जा दे यार। जा दे। सवाल इतनी बड़ी दादागिरी, मारे सारे मटर मार जो ना, खेत काट के बहाए दे। दादागिरी नहीं यार, अब हरियरी देखान बढ़िया कहे तोड़ ली यार तनी के। अब जितना तोड़े रही लेहे नहीं होता तो फिर हमारे एकदम मार के हमका ठंडा कर दे एकदम। का करी यार भैया, यार जा दे यार भाई। अरे अबे हम तो है कम मारे ही, हमरे बड़के भैया महेंद्र होते ना भाई ना, तो मारते तो गणिया के चमड़ा उकेल देते ना भाई। तो आ किस्मत अच्छी है, वही आए नहीं। कहाँ बाटे? हाँ, वही आए नहीं ना, वही आए तो चमड़ा उकेल देते गणिया का भाई तुम। तेरे बड़के भैया हैं? हाँ। अरे भाई। हमने नहीं कहा तोरे आ जा। निकल रहा है, निकल रहा है। और कहाँ से आया तू? तो दूसरे घर है कहाँ पर? मारे में सारा मटर ये उचार टाइम यार। चला, नहीं चली जाए। एक अक्कल से आके रखाया तो। ठीक है। वहाँ बैठा रहता है, अंडा देता रहता है वहाँ बैठे बैठे। चला, चला, चला। का करता रहता घर में बैठे बैठे? कुछ ना है। सड़ुआइन के मुँह लखत रहता वही का? वो कुछ ना है, कल से यहाँ मटर रखाया है। चला, हाँ, ठीक। नहीं, खाना पीना बंद करा दे, बाहर का जान ला घरे में। ठीक। मारा था, बताओ ले, सब चोर आए के मटर तू उचार ले जाता है, तोड़ ले जाता है। हम तो कहे बढ़िया चली जो ना मटर चोर तोड़ के ले, नहीं होना पड़ेगा। और चोर रह जाता, ओका नहीं परवाह बातों का। बतावा ले, आप मटर मारे ने, बतावा ले। आज बैठ के रखा है डंडा लेके। ठीक है। चला, इतने में हो जाए, इतने के नमूना बने, ज्यादा ना बने। ठीक। हाँ, चला।